लाल लाल गेहूं रखले चना, दुबराई गइन भौजी भतारे बिना। बाबू मारत या हमका। देखा मार कैसे लागे। काके? खाओ। हाँ, खाए, यही चलते गोड़ पानी पिया बैठी तो घर। आज उनके इतना लड़ाई भा, इतना लड़ाई भा ना, उनका पतोहिए भाग गए नैहरे। हाँ। हाँ। वही तो लौटावे के रहू। लौटावे नहीं, पौटावे, देखत रहे दूरी से। हाँ। आ ससुइया के ऐस गरिया, ऐस गरिया, ऐस कुछ कहे नहीं। तू ले ले डंडा में बैठी है मारा। नहीं, हमारा थोड़ा ना, उनका बतावत है कहानी। हाँ, तो ये कहानियाँ देखे रहबू तो तू मरबू। नहीं। नहीं का बा? अरे तो ऐसे बतावत है और का? हाँ, ये कहानियाँ देखे रहबू तो बताबू हमहू कहाँ। अम्मी, अम्मी। हाँ। चलो, हमारा कहाँ? बहुत तेज मूड़ पिरात, दवाई की लगता है, उठा जल्दी। दवाई चले? हाँ, बहुत तेज मूड़ पिरात है, चला। तो हाँ, दवाई तो रोजिन होती है, दवाई तो करा का हम गए उबिया है तोसी। जब नहीं निकाता है मुड़वा, का करी, चलबू, उठबू? हमका है उबिया ले, दवाई लाओ, लाओ कि हम उबिया ये खुद, अब का करी? चला, उठा फिर। बहुत तेज मूड़ पिरात है, जल्दी डॉक्टर लगे चला। का के कहता हूँ, दिखाओ तो, बताओ तो, काठी बाबा ओबा। अब वहीं कहती जा, हाँ, जा चल। आ है? हाँ। बढ़िया है नहीं? हाँ, बहुत जोर झारत है। नीको मनई बेकार की जात। चला, अच्छा, चला देखी तो। चला, चला, उठा। चला। उठबू बैठी यहाँ। अरे उठा पाप, तब तो उठब। भाई। नहीं, उठ जाबे। का बुढ़ीवा को पाए गई। चला। चला तो का। कहाँ ते बा तू जुए हेरत यहाँ का सुबेरे से? हाँ, का करी, जुआ ना हेरी? अरे फरुहा कहाँ जाई, हम अलुइया पेड़ी चढ़ा दी, बाबू नहाई गया है, तो उनका खाना वाना दे दे, खाए होए ले। अच्छा। हाँ, फिर वही हम एक आध घंटा में आवत है। फरुहा कहाँ है? वहीं मड़हिया में बाजा ले ले। चलो बाबू, तोहका निकाल दी खाना वाना, खाई ले, जल्दी आया तोहू खाई के। बाबा घर आइए है का आपको? हाँ बाबा घर आइए है, तो अब वहीं गएन पेड़ी चढ़ावे। गएन पेड़ी चढ़ावे? हाँ, आलू में। ज्यादा दूर तो ना गई है? ना, ई नदी के तिरवा पे का होई है। बुला लेते नहीं। ए बाबा, ए बाबा, ए रुका, ए रुका। कोनो काम है का? काम तो बहुत बड़ा है। हाँ, जात रहे पेड़ी चढ़ावे, ज्यादा देर के है कि थोड़े काम है? अरे भैया, नहीं बीमारी, नहीं तकलीफ है, बिना लेके आए ही। ज्यादा तकलीफ है, थोड़ी देर जैसे मान ले आलू पेड़ी चढ़ावे के नहीं, पेड़ी जिन चढ़ा, पहले इनका देखभाल कर देता। हाँ, ये बिना की चला, बहुत घरे चला, जरूरी है। फिर ये उनाटे। चला। चला, जात रहे पेड़ी चढ़ावे। आवा ही घरे में बेदी है जो नाटे, यही घरे में देखी के आवा तू, दुआरे मुहारे देखे, दुनिया भरे के बाहर वो होते, पड़ोसी भूत कह दी। आवा ही बैठावा जो नाटे, बाबा के लगे हमरे। बाबा तो मंदिर वंदिर बनवाए हैं। मंदिर तब तो बाबा चप्पलवा तो उतार। चप्पलवा है दूरी रखा नहीं तो बाबा बहुत गुस्सा वो करत है। तू सबन हियाँ बैठा, तई हम अपने चेलवा के बुलाए आई, तो फिर जौन आटे देखी थी। चेला, चेला, ए चेलवा। हाँ बाबू, आटे हैं। अरे आवा देखा, आए हैं कौनो आज मरीज तो है, गाहकी उकी लागत है। पार्टी बहुत दमदार है कि नहीं? हाँ, वो तो वही सब पता लाग जी, उनसे पहले पूछा जाए का लाए हैं, का नहीं, पता लागे, पार्टी दमदार ये है, कमजोर ये है। बैठा, बोरिया ओरिया ले आई। हाँ, बोरिया ले आवा, फिर बैठी, उनसे बैठी हैं आई के। ढोलिया लाई? हाँ, ढोलिया आवे जिन लावा, पहले वैसे देख ली, मान ला छोटे मोट काम हो तो वैसे निपटा देंगे। चला ठीक है, बोरिया खिले आई, बैठे बरे। आओ बाबू, जल्दी आओ, जल्दी। उनके लगा कहाँ बैठत हा? बहुत नीक लागत नहीं है। नीक लागत नहीं है तो उनके ऊपर बैठत हा, तई बगली नहीं बैठ पावत हा। हाँ, तो तू ही बैठे आवत है, का करीला? उनके बूढ़ा कितनी मोट की हैं, अगर वहीं तोहका मारे लगे तो हम छोड़ाऊ ना पाऊ। सही कहा। बाबा। हाँ, कौन ना तू कहो? आपसी बात होत रहन तनी के। बैठा, चला, चालू, देखा इनका कुछ चालू उलू करा अपन सिस्टम। कहा ते कुछ लाए हो यहाँ? नहीं, हम तो कुछ ना लाए हैं। मतलब सब घरे में लगावे एक पेरी जितना जने आवत हैं। आए लगा दे, मिले। अच्छा, मिले, बाद में मिले मतलब? मिले, मिले। अच्छा। अच्छा, इनका बगली बैठा दे, कुछ हमका वैसे ना देखाता है। नाही, हम चेला हमार ठीक है, कौनो गड़बड़ नहीं है नियत के, बस उ काम सब उहे करे, बस हम ओका वहीं देखत रहू, सब उहे करत काम। देखा, देखा, वो मंदिरिया में बा। हाँ, देखी मंदिरिया में तो। बाबू के बनवाई है। हाँ, है काम भरे के इनके कमो होई जे, लेकिन चेला अगर बाजार उजार जाए तो दो चार पैकेट अगरबत्ती उगरबत्ती लेत आया, मान ला इमरजेंसी में केहू आई जाए। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे करत है, जल्दी करे क होत, लावा एक ठू जला के चेक कइ ली, अगर होए तो जल्दी जल जाए, हाँ, ना होए तो जौन आटे टाइम लागे, तो एका देखी जाए फिर, ना कहे खर्चा करी आपन अब जाए, पता नहीं दे कुछ ना दे, वैसे हड़किया के चली जाए। हाँ, तो बहुत दिमागदार है, जल्दी चेक करा। चेक कइ ली जाए पहले। ओकर हाथ तो चलत है यार, तोहका जलाउब। अगर इनके ऊपर कुछ हो तो जल्दी से जल्या, ना हो तो आराम आराम से जल्या। चेला, तनिक सीखे जाया, नहीं मान ले हम ना रही केहू आवे उवे। हाँ, हाँ, हाँ। अबे अब बरत है बहुत धीरे धीरे। हाँ, तो अब इतना बड़ा है, कुछ तो टाइम लगबे करे। हाँ, हाँ। लेकिन जल्दी जल्दी बरत है, कुछ लागत है मामला गड़बड़ा है। हाँ। बाबा। हाँ। एमे देखात का? अरे तो यही तो सब हम सुबह देखी थी और का कुछ। वाह देखा, नाचत हन तो। वाह, देखा। वाह, उज्जर उज्जर देखात है चेला। हाँ, देखा। वाह, तनी बची है, नहीं सुलग जा तू भाव। सुलगाइन दिन जाए, का है, का है, इकट्ठा है। ना का, हाँ। बढ़िया भाई, सुलगी जाए। हाँ, अरे भागी जाती है। उल्टी दी तो। भागी जाती है वो तो। हाँ। वाह, भागत जाती है। इस तरह करी तो ना। वाह, निकर गे, तू नहीं ओका जलाए पाया। रुका रहा, दूसर तरीका लगावे के पड़े। तरीका लगावा, दूसर। एका बुता जा। एका बुतावा, दूसर तरीका लगावे के पड़े। रख दे। तो कहे टंगरिया जिन कहे, तू टंगरिया ओके पकड़े लाग गया, उ टंगरिया चली गई लइके। चला, अच्छा, दूसर तरीका लगावा। बाबा, जल्दी करा। रुक जा, जल्दी, ढेर जिन हलबुलाना तो भाई फिर आधे काम हो पाए फिर। हाँ। तो जिन कहू बाबा आराम नहीं करें। जानता है बाबा, ये बहुत तकलीफ में है, जानता है? तकलीफ उनके अबहीं सब देख लेते हैं, यहाँ उनके ऊपर मामला कुछ गड़बड़े लागत है। देखा अबहीं उ अपने आप कपुरवा सर गया है का? नहीं, सरा नहीं है, बरसात भरन तनी के सिराई गया है। हाँ। ए बाबा। हाँ। ये बहुत हाँसत है घर में। हाँ, वो हमका लागत है। अच्छा, तोहरे पिछोरवा कौनो वो है, जंगलाहटी है, उन कौनो चुराए लिखी रहत, हमका लागत है। रही उहै पकड़े है का, तुसन झूठ है। पहले वो नाचत उचत रही। हाँ, चेला हमरे देखा सब अजमा लेहन ओका जलाई के। कहाँ पक्का में घसोरा था, उमर घसोरा? अरे, उहाँ घुस जाए, जहाँ कहबे हुआँ घुसवा देंगे। बाबा। हाँ। तोसे जानदार तो चेलवा बा। चेलवा पक्का हो गया है, लेकिन अब हम बुढ़ापा में का करी, तनी के कुछ ना कुछ करे के पड़त है। चेलवा तो है, बड़ा नीक लागत है। जय हो महाराज, तनी ध्यान से देखे इनके ऊपर के है। तू हमको जिन लखे बार बार। नहीं, एको दाना, अबे लखबे ना भाई। हाँ। अबे एको दाना लखे। धुआं ना हमरे सब निकुरिये में जाता है। देख लो बाबा, ये बीमारी है। हाँ, बस शुरू करते हैं जौन अटे अब। ये ऐसे घर में अकेले हंसत रहा था। हंसे दे, वहीं ओका हम सुन देख ले के अटे तो ओका वहीं सब बताए देबे। कहा थे चेला, हाँ। फुलवा त नहीं रखा गवा। फुलवा का जरूरत है, चला अगले दाँव देखा जाए। अच्छा। देखा ना बाबा, ऐसे घर में अकेले हंसा था। हाँ, अरे, अच्छा। वैसे जो हम सब देख लेंगे। जाइए हम। हाँ, तई तू बगलिए में होइ जा, ना मान ले वहीं दिक्कत उक्कत आवे, कूदे फाने लागे तो। लेकिन ही रहा, मान ले कुछ पूछे उछे के पड़े तो कम से कम बताऊबू तो, ना तेन तो कुछ बताए ना पइहैं। चला। आकाश होय, पाताल होय, मित्रलोक होय, गाँव को होय, देश को होय, बाहर को होय, नैहरे को होय, ससुरे को होय, चाहे जहाँ को होय, जल्दी से इनके दिल पे आए के खेल के बोल दे, बता दे कि हो जल्दी से। धीरे धीरे। वही दे। चेला। हाँ। लागत है कुछ गड़बड़ लागत है। हाँ, हाँ। ज्यादा। बोलत बोलत ना। हाँ, यही से ये वही हंसत रही बहुत ज्यादा। हाँ, ई परेतिन ना होए। हाँ, भांग पिए है ना? भांगो नहीं पिए है। हाँ। ई कुछ और लागत है। ई हमका लागत है कुछ औरे हमा मैटर है, पूरा देखा जाए त पता लागे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। का करी फिर अब? हाँ? हाँ। तनिक ले आवा, ढोल ओल बजाई और एका जल्दी खिलावा बोलावा जाए। हाँ, सही कह रहे हो, जल्दी ले आवा। जल्दी से लेके आवा तो एका खिलावा बोलावा जाए, पता लागे ना, हम हुक जाए है आलू के पेड़ी चढ़ावे। चेला लावा तनी, ढोल ओल लावा तनी, इनका। आई, टाइट वाइट कीन है कि नाही, नाही, ऐसे रखे रहा। हाँ, लेकिन सबेरवा उन्हें उतवारी देखावे। हाँ, हाँ। बाबा। हाँ। अब ढोल मजीरा टंगते तो। हाँ, तब ई खेले बोले हमें मामला कुछ बहुत तगड़ा लागत है। देखे त हम भाग गए हैं, कहे कि हाँ, यही रहा, सुनत रहोगी का है तोहरे पतोहू के ऊपर, अपन समझ मत लिहू। हाँ, हाँ। तू जननी जग तारन मैया, जग मा नाम तोहार हो माँ, तोहर भरोसवा नावरी बोझा के लगाई दा पार हो माँ। काहे निकी मोर नाव नवरिया, काहे लाग तरुआर हो माँ। सुखिया चीर मैया नैया बनवाए के वैधान मगेल हो माँ। जानता है? हाँ, चला। ई सब, ऐसे सब ना असर करे। हाँ। तो रुका, कुछ नवा बताई तो। हाँ, तई बतावा फिर। चला देखा। लाल लाल गेहूं और रखनी चना, दुबराई गई भौजी भतारे बिना। दुबराई गई भौजी भतारे बिना। लाल लाल गेहूं रखले चना, दुबराई गई भौजी भतारे बिना। बाबू मारत है हमका। देखो मार कैसे लागे। ए, कहाँ लाके हमका फंसाए बाटू अम्मा ई? का बा? ई देखता है ओझा है। देख ले, हमरे चेला के मार दी। वैसे बुढ़वा वैसे ही हो। चला ये ई बीमारी हमसन पकड़त रहे, देख ले। बाद में जिन कहो कि आराम नहीं भवा। तो हम डॉक्टर को तो मार मुंह सही से दवाई दे देंगे। ये ओझा है। कौन कौन गाना गावता है भोजपुरी या उल्टा सीधा? बैठा देख। नहीं, हम बैठा ना, उठो तू, चला यहाँ से। चला। उठो जल्दी। का चेला, कौन गाना सुनाया, गाहकी चला जाता है, तो यही तू काम करबे, गाना सुना। कौन मारे आए तो? हाँ, हमार सबेरे से कुछ मिला नहीं, जौन आटे गाहकी एक ही अउबो भवर चला जाता है। एक जने सबेरे तो आए रही। अरे उनको देबो तो नहीं भई नहीं। अरे नाइन तो तू ऐसा गाना गावत है कि वो बिगड़ गया खुदे। नहीं। हाँ। सब मेन बतिया तू है रहन। हाँ। हाँ। अच्छा, ओकरे बुढ़िया के बोलावा, पूछी जाए, ओकर बेटौना घरे में रहत कि बाहर रहत है। पहले तो पता लागे बीमारी, तो ओका समझाए दी, बाद में फिर बोलाए ले होए। जात नहीं गोहरावा तो। ए माइया, तनी हियाँ आवा। आवत नहीं, देखा, आवत नहीं है ना? अबे बताइए। हाँ, आवत तो है। सुन, तनी हियाँ आवा, तू तो गुस्सा के भागी जात या, हमसन बीमारी पकड़े लागे तो। हाँ, हमरे चेला क मार ओर के। बैठा। पूछा, पूछा जल्दी से। कहत है। का कहे, बतावा जल्दी। तोहार बेटौना घरे में रहत कि कतौ बहरे ओहरे रहत है? हमार बेटौना परदेस में रहत है। परदेस में रहत है? हाँ। तबे उ कला करे नहीं है, अपने बेटवा के फोन कइ दे, कइ दे घरे चला आवे जल्दी से। देखा, हाँ, उ सब ठीक होइए और ओका उ कुछ है नहीं, हमसे पहले देख ली, ओमा जब बड़ा कुछ नहीं है, अरे उ तो कला करे है। बहुत बड़ा है। अरे वहीं पता लाग गया, उ कला करत रही जाना, उ समझ न पावे, हमसे सब समझ लीन, उ यही खातिर कहत कि चला दवाई करवावा हमका। ना, उ जौन गाना रहन कि ओपो तुरंते बोल के खेल देती। हौ का? चलो ठीक है, हाँ, फिर का करी? अपने बेटवा के फोन कर दे, कह दे, "बेटवा कमाओ माजिन, तनिक चलावा घरे में एक आध दुई महीना खातिर।" चलो ठीक है, फिर जाते हैं। हाँ, उनका कह दे, दक्षिणा उक्षिणा दे दे। हाँ, लेहेवत कुछ दे दे, मान ला गुस्सा के जात रहू हो, इतनी देरी से मौसम परेशान है, देवी देवता के सुमरी है। उहे लेके आ रही है। हाँ। अब वो चली गई, वही जेब में रहन। चला ठीक है, बेटौना तोहार आवे ना, तो एक दिन पहुँचवा दिहू फिर जौना टे। कतौ रास्ता बस्ता मिलत रहे, हाँ, दे दिहू जौना टे। चला ठीक है, चेला ई ढोल ओल रखा, मऊ जाई आलू के पेड़ी चढ़ाए आई, ओकरे बाद में फिर आई नहाए, उ खाए ओई के है, नहाए सुबेरवे ले रहे, भुलाई के रहे है।